मेरा बरसों से था इंतजार, भैया मेरा दूल्हा बने। मेरा बरसों से था इंतजार, भैया मेरा दूल्हा बने। सेहरा सवारो भैया अपने हाथों से, सेहरा सवारो भैया अपने हाथों से, कलगी को दूंगी मैं सवार, भैया मेरा दूल्हा बने। मेरा बरसों से था इंतजार, भैया मेरा दूल्हा बने। मेरा बरसों से था अरमान, भैया मेरा दूल्हा बने। लड़िया सवारो भैया अपने हाथों से, लड़िया सवारो भैया अपने हाथों से, टाई को दूंगी मैं सवार, भैया मेरा दूल्हा बने। मेरा बरसों से था अरमान, भैया मेरा दूल्हा बने। अरे का मोटका बहिनी, शादी बियाहे वाला गीत बड़ा गावत बाटिउ, केहू का शादी बियाह पड़ा बाटे का? और वैसे तो तू बहुत अच्छा गावत ही, बहुत नीक गावत ही, इतना प्यारा प्यारा गीत, इतना सुंदर सुंदर गीत, पता नहीं कहाँ कहाँ से तू लइके आवत ही। हमरे सब तो सर्च मार डारी थे यूट्यूब वगैरह पहिया, कहूँ मिलते ना ये वाला भाई, और तू पता नहीं कहाँ कहाँ से ले आवत ही इतना नीक नीक गाना गीत। देखो चटकीला, पहिला नंबर बहिनी तो लगन के माहौल चलत बाटे, गांव जवार में शादी होते बाटे। अब जो केहू वीडियो देखत होई, तै केहू गाना सुनत होइहैं, तो उनहू का अच्छा थोड़ बहुत लागत होई। और पहिला नंबर तो ई रहा, और दूसरा नंबर तो हमरे भाई के बियाह तय होई गे बाटे, वही के खुशी में हम और शादी वाला एकाक दुई गाना याद कइ लेई थे और गाई देई थे। और का बताई बहिनी तोहे लोग कहिया, काहे गाई थे, कौने नाते गाई थे, यही बदे गाई थे बच्ची। अरे तो कहो जिज्जी, भैया का बियाहवा तय होई गया है और तू हमहू से नाई बताई कि हाँ हो ललिका, भैया के हमरे बियाह तय होई गया बाटे। अरे बताई देती तो का तुमसे हम कह दीत कि हमहू के लियाए ले चलो घर आए अपने नैहरवा? आय? अरे हम ना कहते जब तक नेवता हकारी ना आवा तब जिज्जी, लेकिन हमसे तू ना बताई वा। अरे ललिका बहिनी, मने तू हम्मा यका बताओ, आज तक कहूँ गए बाटी अगर जो हम, तो तुहे बिना ले गए हम गए बाटी? अरे तोरे बिना हम रह पाइब कहूँ? कहूँ हमार पैठरिया न लागी तोरे बिना। अब कामे काजे में बिजी रहन बच्ची, नाई बताए पाएन तुहे, तो ओका दिल पे ना लियो तू। लेकिन जब बियाहवा पड़ी हमरे भैया कहिया और जाब नैहरवा, तो तुहका हम लइके ही चलबे। यका ना सोचो कि हाँ लइके ना जइहे मोटका। अरे नाई, नाई बहिनी, ऐसन बात तो नाई बाटे जिज्जी। कहूँ भी गई हूँ तो हम्मे तू अपने साथे लइके गए बाटी, अकेले तो कहूँ गए नाई बाटी। और सही कही तो अगर तू कहूँ अकेले चली गए बाटी तो रह नाई पाए बाटी, फोन कइके हम्मे बुलाए जरूर बाटी, केहू ना केहू के पठाए बाटी कि जाओ लइके चला आओ उनका, और हम गए बाटी। ऐसन बात नाई बाटे, हम कुछ नाई सोचत रहन, बस खाली खाली है कहन कि बताए जरूर तो हमहू थोड़े कहिया मन में खुशी रहत है। अरे ए मोटका, ए, अरे तनी से इधरियन देखो, नजरिया फेरो यहरियन, तुहे खत्ती हम का लइके आए बाटी। अरे इतना बढ़िया चीज लाए बाटी ना कि 4 महीना बाद एकदम से ना अमीर बन जावा जाई, अमीर समझ पाई बाटे। अरे मोरे राम हो राम, मैया हो मैया, मने दहिजरू पुतऊ, ई काव लइके चले आए बाटे तू? मने छगड़ी तुहे कवन जरूरी है लावे कहिया? और छगड़ी लाए कहिया तू कौन बड़का अमीर बन जाबो है? के कहिस तुहे छगड़ी लावे कहिया? गए तू छगड़ी ले आयो। मने भाई के हमरे बियाह पड़ा बाटे, तुसे पैसा मांगत मांगत कचाई गए बाटे कि जाए के बाजारी में शॉपिंग के आई, दे दो कुछ पैसा कौड़ी, लेकिन तू तोहरे जेबी से ना नाई निकला और तू दू दू ठौरी छगड़ी लइके चले आए बाटे। मने का करबे का छगड़िया लाए कहिया? के कहे तुहे का लावे कहिया आए? मने भागो भला बहिनी, तोहरहू घरे छगड़ी आई गवा, अब तोहरहू घरे आवे लायक नाई रही लागत बाटे। एकदम दुनिया भर के लेडी छितरान नहीं मोहारे पहिया, एकदम सना गन नहीं है दुनो ऐसा ना। आय, बताओ छगड़ी लावे कौन जरूरी रहा? आय, का करे लइके चला आए बाटे आवा जिज्जी? मार के आओ मारो ना, तो जौने हाथे गोड़े लइके आए बाटे जैसे खरीद के यहाँ का, वही हाथे गोड़े जाए कहिया वन्ने वापस लौटाए आओ। एक बात एका हमार ध्यान रख लियो, नहीं एक बात जाने रहो तू हमसे बुरा के होई जाई नहीं, समझ पाए बाटे? वैसे संझा सुबेरे हम तुलसी महारानी के उठ के नहाए धोए के पूजा करित बाटे और ला के है छगड़ी बनिए मोहारे पहिया। दुनिया भर के लेडी छितरान नहीं मोहारे पहिया, एकदम सना गन नहीं है दोनों वैसे ना। क्यों नात रिश्तेदार है घर, आय? चार जने हैं तो देखिए कहिया हो देखो छगड़ी पाले बाटे ही। और ऐसे कौन मुनाफा हुए वाला बाटे, आय? छगड़ी कौन जरूरी ला? अगर जो लाए होते तो भैंस गोरू गाय लेके होते तो चार आदमी देखते तो नीको लागत है, अपन दूध पानी खाए मिलता है। इन्हन से का हुई? संझा सुबेरे लेके जाके चरावे इन्हन कहिया। अरे यार, तू बात के समझत नाई बाटी मोटका। मने बताओ, बकरा ईद आवे वाला बाटे, 4-5 महीना बाद बकरा ईद हुए, और गाभिन छगड़ी लइके आए बाटी, बियइहे कहूँ तो 4 रोज महिया होइ जइहे, 4, 6, 10 ठौरी, और ओकरे बाद बकरा ईदिया में 4 महीना बाद पाँच ऐसे बेचिन देबे, और दुनिया भर का पैसा पैसा होइ जाई। जान नाई पावत बाटू तू, खाली खाल बस, दिमाग लगइबू नाई, बस ऐसे ऊपर से चिल्लाबू। नाई, नाई, नाई भैया, ऐसन छगड़ी काम नाई बाटे हम्मे। जान पाए बाटे कि जौन गाँव जवारी अर्जा पर्जा वाले कहिया अपने मोहारे पहिया ना खड़ा हुए। होए दिए। अरे बताओ, यही लागे तो गन्हात बाटी, और जब 4 दिन बांध देबो ना, तो मोहारा वैसे पूरा वैसे गन्हाई। एक बात का ध्यान रख ले जिज्जी, हम बताई बा तूसे कि हम मोहारा दोहारा बहारे नहीं जाबे, अगर छगड़ी मोहारा बांध गई तो, एका ध्यान रख लियो तू। ये नहीं आए के बहारिया हो तो हमसे ना चिल्लाई, हमसे ना कहियो कि ललका हो जाओ बहार दियो, ललका जाओ बहार दियो। हम छुए नहीं जा मोहारा, एक बात ध्यान रख लियो तू। मने बताओ ललका, इनसे हम काव कहन हा कि भैया के हमरे बियाह तो होई के बाटे, एक महीना बाद बियाह बाटे, और पैसा कौड़ी दे दे जाओ तो जाए कहिया कपड़ा लत्ता ले उतन, एको कपड़ा हमरे शरीर पे है नहीं, कहूँ आवे जाए लायक कपड़ा नहीं बाटे, लेकिन इनके नहीं निकला पैसा, तो कहे कि हमरे पैसा ही नहीं बाटे। अब ये छगड़ी खरीद के लेके आए बाटे। अरे चुपचाप मार के जाए के वापस कराओ ना, एक बात ध्यान रखे रहो। अब्बे आए बलाई भी कोनो कसाई वसाई कहिया और हाथे हाथे बेच देबे, चाहे नुकसान साबो तू चाहे घाटा, एका ध्यान रखे रहो। इहे हुआ था सारे कहिया, इहे हुआ था खाली काल। अगर जो कुछ अपने मन से करो चाहो ना, तो घर परिवार वालन कहिया इतना दबाव रहत है कि कह ना पावे इंसान। मने हम आज अगर जो कुछ सोचन करे कहिया, कुछ आगे बढ़े का सोचन, तो हमें गाँव जवार वाले आइ गए, पता नहीं कहाँ से। गाँव जवार वाले का सोचे हैं? अरे गाँव जवार वाले सारे तो चाहते हैं कि हम आगे ना बढ़ी, और हम आगे ना बढ़ब ना, तो तू जानी तोहर काम जानी मोटका। एक बात ध्यान रख ली, आज के बाद एका हमरे ऊपर ताना ना मारियो कि तू कुछ करते हो नहीं, कुछ करते हो नहीं, खाली सत्यार बैठ के घरा खाते रहत हो। अरे अगर जब हम कुछ करित नहीं तो कहाँ से हमसे तू पैसवा मांगत हो? काहे के मांगत हो भाई? कौने नाते मांगत हो? मने हम कहूँ पेड़ लगा के रखे बाटी जौन हिलाइत है और गरियावत है और लखे रह गए गाना। आज तक के हम कौनो भी काम किहे बाटी, तोहरे लोग का नीक लाग है या गाँव जवार वालन कहिया नीक लाग है, लेकिन इतना बढ़िया बढ़िया धंधा का आइडिया बताए बाटी, इतना बढ़िया बढ़िया धंधा शुरू करे के कोशिश किहन बाटे, खाली खाली तोहरे चलते, तोहरे चलते हम्मे उ बंद करे के पड़ा है, नहीं तो आज हम लाखों में खेलते न, तुहें कौनो चीज के कमी ना होत है। आज तू हाँ करती हो, बिहान लाके तोहरे मुड़वा पटक देत हम, समझ पाई बाटे, लेकिन तोहरे चलते खाली खाल हम्मे बंद करे के पड़ा। अरे आज हम दुई छगड़ी लाइन बाटे, एक साल बाद सारे कहिया 10 छगड़ी हो जाते है, 20 छगड़ी हो जाते है, और जब चाही तब एक ठो बेची तोहरे मुँह पे पैसा मारित, लेकिन ना, तुहें गाँव जवार वालन का देखे के बाटे। अरे हम कहाँ जिंदगिया भर ही मोहरवा पहिया गाजे रहते हैं। अरे थोड़ा बहुत पैसा कौड़ी होता है, अपन गाँव से बाहरे ले जाए, एक ठो फार्म खोल देते हैं, लेकिन ना तोहरे समझ में ई चीज कहाँ आवे वाला बाटे। तुहें तो गाँव जवार वालन का देखे के। देखो भाई कौन बात बाटे, अच्छी बात बाटे, एका जाए के हम लौटाए आइत बाटेन। अब पैसा जवन मिलत है ना तो लायक है तोहरे मुँह पे मारे, जाओ तू शॉपिंग करो, तू अपने भैया का ब्याह देखे के ना, जाओ तू देखो। पहले जाए के पता करो कि कितने बड़े बड़े लोग और कौन कौन लोग छगड़ी फार्म खोले हैं, बकरी पालन करत हैं, लेकिन हम अगर जो शुरू किहन तो गाँव जवार वाले आए गए बीच में। ये गाँव जवार वाले ना आदमी के आगे नहीं बढ़े देते। अगर जब तू गाँव जवार वाले के यहाँ देख के चलत है ना तो जिंदगी भर बर्बादे हुए के बाद एका ध्यान रख लियो तू। देखो कल्लू बप्पा, हम कुछ नहीं जानते न। ऐसा काम करो कि चार आदमी के यहाँ नीक ना लागे, ऐसा काम ना करो कि चार आदमी का बुरा लागे। जान पाए बाटे, हमार कहे के मतलब यह बाटे। और जवन तुहे करे को तवन तू करो, जा तार इच्छा का है तवन तू करो, समझ पाए बाटे बस। तो खाली खाली इतना जानित बाटन कि भाई के हमरे बियाह पड़ा बाटे और हमें पैसा कौड़ी चाही, हम जाए के शॉपिंग करबे, जौन हमार घटा उटा बाटे तौन सामान हम लेके आइबे। और तुहें छगड़ी पालन करे के, मुर्गी पालन करे के, जौन तोहार मन कहे तवन तू करो, हमें वैसे मतलब नहीं बाटे। बस हमें खाली खाली पैसा दे दियो, हम जाए के शॉपिंग कर आई। और लड़कियों के यहाँ से कपड़ा लत्ता घटा बाटे, समझ पाए बाटे, मने शादी बियाह पड़ा बाटे, वैसे उघारे जाओ, हम तो का कहिए कि मने बताओ निरहू के मेहरुआ वैसे आए रही, आए? अरे तो यार, ऐसे तू कहो ना कि हमें पैसा कौड़ी चाही, हम जाके शॉपिंग करबे, भाई के हमरे बियाह पड़ा बाटे, कपड़ा लत्ता घटा बाटे, कुल आने जाए के बाटे, यही मेर कहो, तू तुरंते कह दी जाए का वापस कइ के आओ। अरे एका वापस तो हम ना करे जावे, तुम्हें पैसा कौड़ी चाही तो हम पैसा कौड़ी तुरंते निकाल के दीत बाटन, ठीक है? लियो, ई 15,000 रुपया बाटे, गन्ना उखड़ी बिका रहा, वही के पैसा हुए। अगर जो कुछ घटी वटी तुम्हें तो बताए दियो, और निकाल के यहाँ दे दिया भाई, जान पायो? नहीं, नहीं, इतना कुल्ले बहुत बाटे, अब कौनो चीज के जरूरत नहीं पड़ी। अब जाए के होई तो 4-5 हजार रुपया खर्चा बर्चा दे दियो, बस इतना कुल्ले चाही, और कुछ नहीं। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग का अगर जो अच्छा लगा हुआ तो चैनल के सब्सक्राइब करा जाए और कमेंट करके बतावा जाए, और गाँव जवार वाले ने कहिया बात बनाया हुआ जाए, जवन तुम्हें धंधा करे होगा जरूर करो आप, बस इतना ही कहबे। तो वीडियो का लाइक करो, सब्सक्राइब करो चैनल कहिया, और बेल आइकन का प्रेस कर दो ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।